घंटा काट के। आओ चलो, देर ना कराओ। ठीक है सासू अम्मा, चलो। हे सासू अम्मा, बड़की जिज्जी रुको। का हो रे छोटकी, पिछवा से टोकत है, तोका मालूम नहीं बाटे का? केहू कहूँ जात है तो पीछे से नहीं टोके के चाही। अरे बड़की, एका कुल मालूम बाटे, लेकिन ई बेशरम होई गा बाटी, एकदम से बेशरम। चाहे जौन कहिलो सासू अम्मा, हमें कौनो नहीं दिक्कत बाटे, चाहे जौन कहो, हमें कुल बर्दाश्त है। लेकिन आप दोनों से हाथ जोड़ के विनती करीत है, एक बार, एक बार खाली हमरे कहे में आई के ना, बस अब 4, 4:30, 5 बजे तक ना वही घर के पिछवा आई जाऊ, जहाँ सोहिना के पेटवा बाटे ढेर कुल है। आज हम साबित कइ देब अपने आप के कि हम कितनी झूठ है और कितनी सच है। आज बड़की जिज्जी का ना, जेठऊ का हम पर्दाफाश करीत है। अगर तनिको भर, रत्ती भर हमरे ऊपर भरोसा होई ना बड़की जिज्जी, तो आई जायु, आई जायु। आज हम तोहार मर्दे के करतूत कुल हम देखाई दीत है कि हम झूठ बोलीत है कि सही। सासू अम्मा, बड़की जिज्जी, हाथ जोड़ीत है, आई जायु अब 5 बजे तक। फिर शुरू होई गे तोहार फालतू बकवास। इतना मार खातू मर्दे के हाथे, तब तू नहीं सुधरत हियो। चाहे जौन समझो बड़की जिज्जी, लेकिन एक बार हमार कहना मान लियो, एक बार खाली आई जाओ, आई जाओ, ओकरे बाद पूरा सच्चाई आई जाई सामने, दूध के दूध और पानी के पानी होई जाई। ठीक है, ठीक है, चल देखीत है, देखीत है ते कितना सच्चाई बोलत बाटे। आई, आई 5 बजे, ठीक है, चल। ठीक है सासू अम्मा, बड़की जिज्जियो का ले आयो तब। कि दुल्हनिया, कहूँ नहीं जाए के बाटे आज खेते वाते। रोज रोज के चिक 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 ई जौन किहे बाटी घर में बवाल ना, आज निपटाई देवा जाए। सही कहत बाटू सासू अम्मा, ये जौन हमरे मर्दे के पीछे हाथ धोए के पड़ी बाटी ना, आज ये ना इनके मुँह पे खपरी लागी, खपरी। हाँ, तो केकरे मुँह पे खपरी लागी, उ तो पते चली वक्त आई तो। ये तो है नहीं हमरे स्वामी, अब इन्हें फोन कई के ही बोलवावे के पड़ी, कह दी आई जाओ 5 बजे तक। चलिए इन्हें फोन कई दी। आज यह घूघूट हटाई है ना, तो तहार पूरा चेहरा हम देखेन है, कितनी सुंदर ही। अच्छा, तो बिना देखे कैसे हमें इतना माने मुहाए लागे हो? ऊ कहा है ना, प्यार अंधा, लूला लंगड़ा कुल हुअत है, तो उहे हमरे साथे भया है। हमें शुरुए से हमार मेहरारू नहीं पसंद रही, हमें तू पसंद रही, तू। सासू अम्मा, सुनत बाटी तहार पुतऊ का कहत बाटिन? हाँ दुलहिन, हमरा तो अखिया के पे विश्वास नहीं हुअत बाटे कि कुल हम सही में देखत हई। हमें पूरा विश्वास रहा कि एक ना एक दिन तू जरूर मान जाबू और हमरे कहे में अइबू। और देखो, आज उहे दिन आए। बहुत अच्छा किहू जौन तू हमरे कहे में आई गयू। अब देखो, हम तुहे कैसे रानी बनाए के रखी थे। कैसे बनाए के रखबो रानी, हैं? कैसे? तुहे महंगा से महंगा साड़ी, कपड़ा, गहना गुरिया कुल तुहे पहिनाई ओढ़ाई, रानी बनाई कैसे रखब। और रोज तुहे ले चलब घुमाई टहराई, पिक्चर उच्चर देखाई, होटल में खाना आना खियाई, तहार हर एक शौक पूरा करब हम। लेकिन ई कैसे हो सकत है? तहार मोटकी जौन मेहररुआ बा ऊ? ओका मोटकी का तो हम तलाक दे दे, तलाक। हाँ। अरे मोरे मैया, मोरे दादा हो, ई कुल सुने से पहिले हम बहिर काहे ना होई गन सासू अम्मा? अरे भौजी, ई हमार राम जैसा भाई नाई तो रावण निकल गए, रावण। अहि रे बाप रे बाप, हमार मेहररुआ कहते रहि गए कि हम सही बोलत हई, गलत नाई, लेकिन हम विश्वास नाई किहन। अरे बेटवा, बड़की दुल्हनिया, अपने लोग से बहुत बड़ा गलती होई गए, जौन छोटकी दुल्हनिया का विश्वास नाई करा गए। ई नदी गाड़ा इतना छिनरा बा। सासू अम्मा, अब हमसे नाई बर्दाश्त हुअत बाटे। अब तो बिना हम इन्हें मारे छोड़ब नाई, मार के इनका कपड़ा परा फोड़ देब। तलाक दिए हमें, हमें तलाक दिए ये मोटकी होई हम, हम शुरुए से नाई पसंद रहेन इन्हें। अरे मलकिन। मलकिन? कैसन मलकिन तोहार? हम तो मोटकी होई ना, तुहे तो शुरुए से नाई पसंद रहेन ना, तलाक दियबो हमें, हैं? हमें तलाक दियबो? छोटकी हमें कुल बतावते रहि गा है, लेकिन हम नदीगाड़ू तोहरे ऊपर विश्वास करत रहेन कि हमार मर्द हमरे सिवा केहू के नाई ताक सकत है, लेकिन तू अपने भाइयों का नाई छोड़े। अरे भौजी, भौजी मारो रमणवा का। हम इन्हें राम समझत रहेन, राम, कि हमार राम जैसे बड़ा भाई हैं, ऐसा नाई कह सकत हिन, लेकिन ये तो रावण निकल गइन, रावण। हमरे मेहररुआ का हरण करत बाटिन। मार दुल्हनिया मार, मार के खोपड़ी का फोड़ दे दहिजरा पूत नदीगाड़ा का, मार, मार, मार मेहर बसवा का, मार। अरे मलकिन, अरे मलकिन, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ा गलती होई गा मलकिन, माफ कर दिया, हम आए, हाथ जोड़ी था। माफी लायक नाई हो भैया तू, बिल्कुल माफी लायक नाई हो, तुम्हें माफ नाई कई जाई। अरे हमार भैया, हमें माफ कर दे, माफ कर दे, हमसे बहुत बड़ा गलती होई गा भैया, हमें माफ कर दे। हमहू ऐसे गिड़गिड़ात रहन, रोवत रहन सबके समनवा कि हमरे बतिया के विश्वास करो, लेकिन जौन तू अपने मीठी मीठी बातें में सबका उतारे रहो ना बोतल में, केहू विश्वास नाई करत रहा हमार। देखे स्वामी, आज देख लियो ना अपने भाई का करतूत, हम झूठ नाई बोलत रहन, हम सच बोलत रहन, सच। हमें इनके सच्चाई सामने लावे के रहा, यही नाते हमें ई कुल प्लान बनावे के पड़ा है। इन्हें हम अपने वत्सों में उतारे हैं। हम बहुत गलत किहन तोहरे साथे, जौन बिना सच्चाई जाने तुहें इतना मारेन पीटेन, तोहरे ऊपर भरोसा नाहीं किहन, विश्वास नाहीं किहन तोहरे बाती का। हमें माफ कइ दो मलकिन। हमरा तो विश्वास नाहीं होत बाटे बहिनो कि हमार भाई हमरे मेहरारू के साथे ऐसे कइ सकत है। हाँ पतोहिया बच्चा, हमहू का माफ कइ दे। अगर तोर बात हम मान लिहे होतन, त ई नदी काड़ा केतना मन नाई बाढ़त। दुलहिन हो, हमें माफ कइ दे, तोरे बाती का हम विश्वास नाई किहन। अरे सासू अम्मा, कहाँ से विश्वास करबू? ई जौन पट्टिया पढ़ाई दिया रहा हमन का पट्टिया, वही पट्टिया में हमरे सब बही गए रहन, बही। भौजी, छोड़ा ना, छोड़ा ना इन्हें। इतना मारा, इतना मारा ना कि जिंदगी में कभो केहू के मेहरारू का नजर उठाए के देखा ना, और देखा ना तो खाली बस अपन बहिन का नजर से देखा। ठीक कहत बाटे देवर बबुआ, ऐसन इन्हें पट्टी पढ़ाइब, ऐसन मार मारब ना कि हमरे सिवा ये केहू के नजर उठाए के देखिए नहीं, और देखिए तो सब खाली बस अपन बहिन के नजर से देखिए। कहो का कहत है, देखबा? हाँ मलकिन, हाँ, गलती होइगा, हमसे बहुत बड़ा गलती होइगा, माफ कइ दो तोहरे लोग हमें, हमें माफ कइ दो, आइंदा ऐसन कौनो गलती नाहीं करबै। तोहरे सिवा हम केहू के नाहीं देखब, और देखब तो खाली बस अपन बहिन के नजर में देखब। हमें माफ कइ दो, हमसे बहुत बड़ा गलती होइगा, बहुत पाप किहन हम। छोटकी, हमें माफ कइ दे, माफ कइ दे छोटकी। हे अम्मा, हमें अब बिल्कुल यहाँ घर में नाहीं रहे के बाटे ई भाई के साथे। हमें अपने मेहरारू के लइके ना हम जाइत है बम्बई, वहीं रहब इनके लोग से दूर। हाँ बेटवा, हम नाहीं रोकब, नाहीं रोकब बेटवा, लइ जा, लइ जा अपन मेहरारू, चाहे बम्बई रख, चाहे अलगे बिलगे यहीं कहूँ रह, लेकिन लइ जा, जा, जा बेटवा, जा। चलो मलकिन, चलो कपड़ा लत्ता पैक करो और आज के आज हम बम्बई चली थे तुहें लइके, चलो। ठीक है स्वामी।